हाँ कोटेदार, अरे कहत रहेन ना, हाँ तनी हमरे घरा चले अइती। हाँ, एक ठो काम रहत, बहराइच चले रहा। हाँ, ई वृद्धा पेंशनवा वाला ना। हाँ भाई, हियाँ ब्लॉक पर जमा किना है, नाहीं वहाँ जिला पर जमा करेके। हाँ, तो कहीं चले आओ, 10 मिनट में, वहाँ बिल्कुल नहाए धोए तैयार। हाँ, तो कोटेदार जल्दी आओ, हाँ। हाँ, ये बगिया वाले, हाँ, हाँ, बगिया वाले हियाँ बैठे हैं, जहाँ पर दुकनिया है। हाँ, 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 ठीक है। कहा भैया, का हाल? अरे भैया, वो जब सागवान वाला रहा, हाँ, हाँ। तो ओका गोड़ गा है, 10 मिनट जब लगा रहे हो। अच्छा, अच्छा, गोड़ गा कुल? हाँ, पूरा गोड़ गा। अच्छा। अब कहो तो, अरे, जौन वो धनवा बैठावे वाला खेतवा है, हाँ, हाँ। तो कहो तो ओका गोड़वाई दी जाए। हाँ, गोड़वाई दी, लेकिन एक काम करो। हाँ। जौन लेबरवा है, सुबह से गोड़िन ही, हाँ। तो थक गए होइहैं बेचारे। हाँ, थक तो गए। प्यासे होइहैं। हाँ। तो तुम पुरनके घर भोरे चले जाओ। हाँ। वह कलिया हम 20 ढेली गुड़ा लाए ना। हाँ। तो घरा में पन्नी में बांधा, डेहरी के ऊपर जो टोकरी है, वह धरा है। हाँ। तो वो मांग लायो। ठीक। अब उनका सबका दे दियो, अपन पानी वानी पी लिए। हाँ। उसके बाद में तब उनसे हुआँ पर ले जाओ खेत, ठीक? हाँ, अब अगला हफ्ता में वहाँ धनवा तो बैठावे है। हाँ, धनवा बैठावे ला, ये बताइ दियो प्रधान कहीं नहीं है। हाँ, ठीक है। हाँ, जाओ फिर। चलो। उठ के जाओ, हम जाए वाले हैं अलग। ठीक। अरे, प्रधान लगे लगाई फोनवा। हेलो, हाँ प्रधान, कहाँ हो? हाँ भैया, हियाँ हन हम, यहाँ दुकनिया के पिछवा। अच्छा, दुकनिया के पीछे उधर जहाँ सागवान वाला आग है? हाँ, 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 सागवान वाले खेतों में बैठे हैं ना, बहुत देर से तो इंतजार करी था अच्छा, आपसे। वो ठीक है, आई थे, आई गया है। हाँ, हाँ, आओ भैया, जल्दी आओ। हाँ, आई गया। ठीक। हेलो, हाँ, फोनवा कहाँ रखी रहती, देर से फोन मिले थे, उठाई थे नहीं। हमारा दिल बहुत दुखी है, तुझसे बात नहीं तो मन नहीं लगे। तू ही नहीं एक लड़की है जो हमारी जिंदगी में आई रहा। लागत है प्रधान के लड़कवा कौनो पिक्चर बतवाते का? प्रधान, जय राम। जय राम भैया कोटेदार, का हाल है? ठीक है। बैठो भैया, बैठो कोटेदार। बहुत टाइम लगाए दियो, हम बहुत देर से सहारा देखी थे ना। अरे टाइम लगाए हैं, कुछ रोटी पानी खाए रहा तो टाइम लग गवा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। क्या है, कागज पत्तर भाई सब डिग्गिया में धरे हैं, तो हम कुछ तैयारे रहे ना, हम कोटेदार हमें तो चल दी जाए। तो जौन है, चला जाए? चला जाते, चलो, और का? प्रधान? हाँ भैया कोटेदार। यार, ई बतिया तो हम पता है। कौन बतिया भैया? अरे, ई काल लड़कवा कोनो बिटिया से बतवात है। बिटिया से बतवात है? हाँ। अच्छा। तो वहाँ हम अब गाड़िया पे से उतरे। हाँ, हाँ, हाँ। तो उन्हें बतावत है कि ब्याहवा आसो न करी है, तो लइके भाग चलबे। अब देखो का बताई कोटेदार, हाँ। जैसे हमें तो ज्यादा अक्सर काम ही प्रधानी में रहत है। हाँ, हाँ। अब जब से हम प्रधानी जीतन है, तब से ई लड़का खातिर एक थोड़े ब्याह होना आए हैं। अब ई बताओ कोटेदार कि जब कोई बिटिया आला हियाँ जौन है ना आई, हाँ, बियाह तय करे, तो बताओ अतरे बड़वार आदमी, हम सम्मानित आदमी, हाँ, अब तो यहाँ ऐसे से कहाँ मुड़े जी? हाँ, लड़का खातिर हम जब बिटिया ढूंढे तो थोड़ा नाहीं ठीक है। नाहीं ठीक है, प्रधान होके तू ढूंढे जी हो। वही बात है। तो ये सब समस्या रही। बाकी देखो यार, व्यवस्था में यहाँ पर कोई आ जाए तो अब हम हाथ पे देंगे। हाँ। काहे से लड़कन के कोनो भरोसा नहीं है। नहीं। कब सारे भगाए ले। वह कहा सुने ना, तो सब बताइत रहा। हाँ। कहत रहा कि भगाए लेके बा कि अगर सदिया न करी है। अच्छा। हाँ। तो ये कौन वाला हो, जो है बड़का लड़का हो हमार का? अब बड़कवा है कि छोटकवा है, ई तो हमें नहीं ध्यान है। वही बड़कवा ही हुई हो। हाँ। वही साला थोड़ा लफड़ाइटिया है। हाँ। बाकी जौन नीचे वाले लड़के हैं, सब सही है। और का एक ठे वहाँ लखनऊ में नाम लिखा है, पढ़ा था। हाँ। और एक ठे वहाँ आगरा में लिखा है, गिर रहा। और एक ठे वहाँ लंदन का तैयारी बना है, लेकिन कुछ पैसा कौड़ी से मार तो खाई। ये इनके नाम नहीं लिखा है, और अरे भैया, शुरू ऐसा, अरे भैया, शुरू ऐसा बहेला ठहर गा। हाँ, बिल्कुल माले छक्का पी गया है। जौन गाँव चला जात है, हाँ। तो वहाँ से फोन आवत है कि प्रधान तोरे लड़कवा आवा रहा है, बहुत जौन है आन तान बतवात रहा। तो चलो देखा जी भैया। प्रधान। हाँ भैया कोटेदार। अरे, हमरे एक बहुत बिटिया है। अच्छा, अच्छा। तो वासे में वह बात करी। हाँ। तो अरे उनके यहाँ खेती पाती बहुत पोड़ है, बहुत सम्मानित आदमी है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो यही में तो रिश्ता हेरते रहेन भैया, अगर गठ जाए तो यहाँ गठाइ दियो। लेकिन कौनो पद नाहीं पाए हैं, हाँ, हाँ। लेकिन पैसा और मतलब खेती पाती बहुत है। अच्छा। हाँ। तो कुछ दाना दहेजा तो देबे करिहैं? अरे यहाँ बहुत। बिटिया तो देखे होइहो? अरे अब बिटिया एकदम हीरोइन ही, एकदम बहुत बढ़िया है। अच्छा। हाँ। या इनके में थोड़ा है, तो है लड़कवा जौन में है, हाँ, हाँ। इसे बहुत नीक है, लाख गुना नीक है। ई सार बहल्ला होइगा हो। हाँ, दिन भर छिनरई करत है। दिन भर छिनारा करते सार। वो एकदम हीरोइन है, हीरोइन। हाँ। तो देखो भैया, गठाइ दियो। हाँ, तो फिर बात करी हो, हमसे कहिन ना कि मतलब, अरे, कहूँ ब्याह पायो तो बतायो। तो हमका ठीक है, बतइबे। सब ठीक है। हाँ, तो बात कइ ली तो बतइबे। चलो भाई, बहराइच घूम आई। अभी तो देख के अपन रिश्ता हो जाए तो वहाँ से तय कराइ दियो। हाँ। ठीक? ठीक, चलो। हाँ भैया, प्रधान के घर कैसी तरफ पड़त है, हमको बताइ दो तनी। प्रधान के घर है ये? हाँ, तो प्रधान के घर जाए के रहा। कौन काम है? अरे, हमरे एक व्यवहारी रहे, उनका एक बिटिया रही। अच्छा। तो वहाँ कुछ बियाह वाह वाली बात रही। अच्छा, बियाह बात करे रहा? हाँ, बियाह वाली बात करे रहा। प्रधान के लड़का के रहे ना। हाँ, हाँ, हाँ। वह है। प्रधान के घर यही हुए। हाँ। हम उनके मौजा के कोटेदार हुए। अच्छा। हाँ, ये तो तोरा व्यवहारी भाई भेजे नहीं है। हाँ, तो हाँ। उनके टिप्पणवा हमें ना। अच्छा, तो वह हमका भेजी ना, उनका मौका नहीं रहा, वह अच्छा। कोनो काम से अलग गया रहा। हाँ। तो वह कहे ना कि तुम चले जाओ। तो प्रधान। हाँ भैया, कोटेदार, का हाल? ठीक है। घूमे आए हैं भैया। घूमे? हाँ, तो वही जो उनसे बतावा रहा। अच्छा, बिटिया वाले? हाँ, तो वो अलग काम से गया है। अच्छा, तो उनका एक खास व्यवहारी हो। खास व्यवहारी हो। हाँ। चलो, बहुत तो बढ़िया। इनका पठाई दिए नहीं, कहने जाओ, देख आओ, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। प्रधान। हाँ भैया। और हमरे व्यवहारी हमका भेजिन ना आपके पास। अच्छा, अच्छा। तो कहिन ना कि जाओ, थोड़ा बहुत दहेज के बारे में पता कर आयो। हाँ, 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 हाँ। तो वहाँ हम आए रहन। तो भैया ठीक है, आयो है, आपके स्वागत है। हाँ। तो ये बताओ कोटेदार, हाँ। तो पानी वानी पियाला है कि पानी पियाला है बढ़िया? पानी वानी तो अभी नहीं पीन। अभी नहीं पीन? या हम मिले रहा मोड़वा पर यहाँ, बस सीधे गड़े बैठा ला रहा। या बात। इनके घर ही तो नहीं गया रहा। तब चलो, मैं पानी व्यवस्था हम करी थे। अरे पानी वानी रह दो, पानी वानी हम पानी वानी रहा दो, तो दे दो। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। एक काम करो भैया, उनसे बताए दी ना, एक तो फॉर्च्यूनर गाड़ी दे दी। अच्छा। हाँ, और 11 लाख रुपया नकद दे दिए। हाँ, हम अब्बा ये बतइबा जैसे। और लड़का सार थोड़ा बहल्ला है, को सारे कुछ न दियो चाहे। हाँ। हाँ। अच्छा। और का? और ये सब बताए के, हम चले, हम बताए दियो कि मैंने उनके काम दुकान बनी है, ये सब बताए दियो, चौपहिया बताए दियो, उनके कहियो थोड़े हो। अच्छा। और का, और सब जगह पे कि नहीं यहाँ पर? हाँ, तो वैसे बिटियो तो है बिल्कुल हीरा। अच्छा। और का? बिटिया हीरोइन।